तू ये मेहरारू के चक्कर में जात हो, और कुछ ना है। तुम हमार इज्जत रहा, नाव रहा, सभे गिनती में यहाँ जोर के आ रहा कि फलाने। तो अबहीं तहार नाव नाई है, अबहीं तो नाव है कि उनके लड़का। हाँ, उनके लड़कवा छिनरी का। हेलो, निबरू, कहाँ हो? बाय हुआँ गेल ना नहरिया तो तू रहबे नाई किहो। चलइ रहा कुकुर भुकवा। कुकुर भुकवा चलइ रहा। का करत हो ठेना? कुछ ना, निबरू के फोन आवा रहा है, बतवात रहा। सारा दिन जो है मोबाइल में यहाँ लाग रहा था, कहीं भी इधर फोन आवत है, उधर आवत है, बतावत हो कि उनके होए। तब का करी, उन्हीं के होए आवा रहा। का करी, और कुछ काम नाई है? तो कौन काम करी भाई, खेतवा तो गन ना। खेतवा में हम रहन, तू कहाँ रहे? खेतवा में हम रहन, अब गन ना घूम के देखे चला आना। और वहाँ बाराबंकी से बेर बेर फोन आवत है। बाराबंकी से? हाँ, तोहार हम बियाहवा पक्का कइ दीन है। केहसे पूछो रहा? अब केहसे पूछन ना, तू ना जानत हो, गार्जियन हम हन कि तू हो? तो मने हम तोहार मालिक हन कि तू हमार मालिक हो? मने तो मने बियाह हमसे पूछे जाँचे के ऐसे ही कौन मरते कह रहे? नाही, बात पक्का होइगा है। एक बुलेट, 5 लाख नगद और मोहर जंजीर, घड़ी, बाजा, साइकिल सब दिए कहे से ही। तुहका दहेजवे मारे डारत हैं, मने हमसे पूछे जाँचे के चाही कि ऐसे तय कैली हो तू? तो मने अब हम तुहसे पूछी, हम पूछी, आए? तो काहे ना पूछो? अच्छा, अब बाप होई, हम यहाँ पूछी सारा दिन। अरे तुम ना पूछो तो अपने मन के ऐसे कइ लेबो। हाँ भाई, अबही मन कुल मा अबही बियाह गौन थोड़े। अच्छा, अबही ना करी हो, तब मने कब करी हो तू? अपने मन के होइ जाइयो तू। तो जवाब दे दो। अच्छा, जवाब दे दियो तो बतकहिवा यक्के ऊंचा परी पर ठिकाई, कुछ जवानी के बैलू है, नाई है। तो जबान तू दिहा, हम थोड़े दिहा। अच्छा, तो हम दिहान तब भाई कही थे करे। नाई तो वही जवाब दे दो, वही मत करो। अब सारा दिन यही फोन में तू लाग रहा था, ना कुछ काम ना। तो का करी भैया, खेतवा गेन तो रहा, तू रहबे नहीं कियो, तो हम अपन चला आए। खेतवा गयो रहा? तब। अच्छा। अउ जवाब दे दो, अबे हम ना, अउ जवाब ना देबो जो, तो बेइज्जती की तो करइबो चार मनई बिच्चे मा। हम चला जाब कहूँ देश परदेश। देश परदेश नहीं, तुका बांध के हम करइबे। तू जवाब दे दे। अच्छा, जवाब दे दी। हाँ। मने सुख से हियाँ खाए के नाई मिलत है, तू बियाह करी हो, वही 20 साल बाद कहा तुम बियाह ही न करबे। अरे तो खइकवा बनाई तो है, और कौन है? हाँ, बनावत हो, आधा कच्चा, आधा जरा, ऐसे बनावत हो, जिंदगी भर तू ऐसे बनाई। अरे तो रुका रहो, कुछ दिन सबर करो। मने कतिक दिन से सबर करती है, अब जिंदगी भर सबर ही करी हम। तो अबही भैया जवाब दे दो, अबही हम कहबे ना करब। जवाब दे दी? हाँ, अबही जवाब दे दो। तू बढ़ा बहुत जात हो, सोचो कुछ बताई हो। हम सोचे हम कुछ ना, तू जवाब दे दो। हाँ। हम जाई थे थोड़े काम से। जात नाई हो तू, तू नहीं साथे जात हो, सारा दिन घूमत हो। कौन किसी नहीं बरुआ यार, वो नहरिया पे थोड़े काम है। अब आई। देखाए परे कही हो तो वहाँ गोड़ तोड़ देब। और तुहका तो हम खटिया बोला। तो अब हम आई थे 10 मिनट में, जाई। 10 मिनट में तू घूमो खाली। अब पता नहीं का एके मूड में यहाँ है, खोपड़ी खराब है, पता नहीं कौन में एके दिमाग खोन जात है, कुछ एके समझे में नहीं आवत है। अब कुछ बतइबे नहीं कि ये सब गवा घूमत है, वही निबरुक साथे ये पगलान, कुछ खवाए पियाए तो नाई दे इनका, ये बौरान है, पता नहीं का, न खात है न पियत है, बतावत है कि हम खइकवा बनाई। मम्मी, खाना नहीं दो। कहाँ रहो? पढ़ाई काहे नहीं गयो? सर जी कहिन ना छुट्टी है। छुट्टी है? सब तो लड़के पढ़ाई गया है, पढ़ाई रहे तो छुट्टी रहे। अब पढ़ाई काहे नहीं गयो? हैं? नहीं जात है, रोज छुट्टी, रोज छुट्टी। चल आओ, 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 का बा? पढ़ाई नहीं जात है। अरे जाओ तू कमला ले आओ तो। बुढ़उआ बहुत तंगी है, आज कहूँ बिहाव हा लइके आवा रहा, हमार बतावत रहा कि बिहाव हा तय कइ दिया। तो बड़ा खैहस किहा है। हाँ, रोज यह कहत है कि बिहाव करो, बिहाव करो, बड़ा कुछ समस्या है। अरे टारो अबही ना करो। कुछ दिन ऐसे टारे रहो। तब भाई जैसे ना मनिहे तब चले थोड़ी। यहाँ बैठा है। का हुआ? का हुआ? कहा मिल का बताइस कि वह हमारे घरे बैठा है। मने तू हियाँ भाई, भाई जाओ तो बैठा है। करते रहा तो कहाँ जाई थे, कहाँ ना, तू तो कचुआए दिहो को ना घरे बैठे जो ना हियाँ। मने कचुआए का दे? तब? तू जब हुआ फुर्सत पावत हो, हियाँ भाई, भाई आवत हो। जाए पड़ते तो हाँ, अब कहाँ चला जाए, कहूँ खेते पाते नाहीं बैठे। तो पहले हियाँ कोई हुंडी मिलता है, तू का हियाँ भाग के आवत हो, पहुँचत हो। आज भाग आवत हो ना, बेवार यहाँ गाड़ा है, और ये तो तुम सुन लियो। अरे का भवा हियाँ? अरे भवा का हियाँ देखत नाहीं हो तुम का भवा? अरे हमसे आया मिले, तू मिले से फिर हम मिले आए ना भाई। अच्छा, तो ये हुआ घर मा घुसा बैठा है और तू दू जने हियाँ बैठा बकवास है गुटुर गुटुर, हाँ? अरे का हुआ? तो ये सब काम तू दे छोड़, तोहार एको अरे तो लागत नाहीं है। ये हमार बतिया पहले सुनो, जब ई बताओ जैसे चले आए जो घूमेंगे तो का चला आए? तो रोज वही अब महीना खान मा आवा जात है कि रोज रोज, और तू इनका बिगाड़े देती उजाले रहो। तुहार सोच गलत है। सोच ना है। वैसे घूमे बहुत बेकार आदमी है, नहीं जाने रहे हो। घूमे टहर। अच्छा, मिले आया रहा, तू तो बिच्चे बोलो ना। मिले आया रहा, ये बिच्चे में यहाँ हुआ रहे, मिले आया रहा, ये दौड़ दौड़ हियाँ मिले आवत है। अरे, बढ़िया मिला है तो घरे बुलाए देना इनका, थोड़ा मिले, काम रहा। अच्छा, काम रहा। उठो तो। कहाँ उठी? कहाँ उठी? मने कहाँ उठी? कहाँ उठी? चले नाहीं है घरे। तू हियाँ भी सारा अब्बे का करे? अब्बे अइहन अब्बे धैर्य बैठो मुँहे पर, और तू कान खोल सुन लियो, तू इनका बिगाड़ दिहु है। और दोबारा तारीख से इनका हियाँ बैठे न दिहो। ई काम ठीक नाहीं ना, हम बहुत बेकार आदमी हम। अरे तू पता नहीं का। पता नहीं का, तू चुप्पे चलता हो कि नाहीं चलता हो? चलो, चलो, दोबारा आई जाओ, तो हम टंगरी तोड़ दे। जब देखो मुँह उठाए के ये भाई आवत है, यही दुआरी पे बैठा था। तू जब फुर्सत पइहो, इन्ना होई चला जाए, कहूँ खेते दुआरे काम करे। अरे तू भैया बहुत जीव कचुआ, जो कहूँ चले गयन तो का भवा? चले गयो? तब? मने आउ तुका जाए जगह नाहीं है, अधिक बड़ा दुआरा मोहारा घर बनवाए दीन है, तोहार हियाँ को नाहीं रुकत है, तो मने तू हुआँ दौड़ दौड़ का करे जात हो? अरे चला गया ना, दो बार बतवाए लिहन तो का भवा? ए, दुई बार बतवाए तू नाहीं जात हो हुआँ तू। तू ए मेहरारू के चक्कर मा जात हो और कुछ नाहीं। ये तू कान खोल सुन लियो। अरे हम ओकरे चक्कर में कहा तोहार कसम खाई ली, ओकरे चक्कर में हम ना हन भैया। कसम तो तू हमार खाई ले हो कि ई सार कब मर जाए। फुर्सत पाई। तू बहुत बड़ा जात हो, ई जान लियो। तू का इज्जत हो, तनिको ख्याल आए है हमार चार आदमी के, मैं यहाँ तू बेइज्जती करावत हो। यो। ए चाचा, अम्मा बुलाई। अम्मा बुलाई भी, अम्मा बुलाई भी, तू तो ए, ये सारा दिन ए, छोड़ो, छोड़ो, उ लड़िकवा दोसरे कहन मने मेरा तू काहे परेशान किया? ये तो का भाई भैया? पापा कहूँ गया है, अम्मा बुलाई नहीं। अच्छा। क्या बुलावा है? क्या बुलावा है? अरे छोड़ो हो। छोड़ी? हाँ, जाए दो। जा भैया, चल हम आई थे। मने तुहका बहुत पीरा भा, काहे, का बात है? तू हमारे में रहता पीरा तुहका भा, पीरा तुहका भा। वैसे तुहू भैया तो ठीक ही हो तू। बताइहो, बियाहवा करिहो कि ना करिहो, बताओ। अबहीं हम ना करी। ना करिहो? अबहीं ना करबे। ना करिहो तू? मुँह घोंस दे बोली हम। अबहीं ये ना करी। तो भैया, अबहीं हम ना कर पाबे, हम करबे अपने हिसाब से, तू काहे मन बिना मतलब छटपट छटपट के? पहली जाई लगते तो है, ई जाने रहे हो। अबहीं हम कहीं ना पाबे। ना कह पाई हो? हाँ। का होई का तू कवन मेर होन जात हो तू? आखिर होई का गा तू का? अब ना करिहो तो कब करिहो? मने सुनत तो ना हो, बिलाइन जाबे हो, मिटिन जाबे हो, यही लक्षण ही तोहार। मने कुछ दिमाग उमाग नाहीं है, हाँ? तू एकदम बौराई गयो। अब कुछ बोली हो, बोली हो, कुछ बोली हो। का बोली? चला जाए तो का भवा? जमा तू चिल्लाता हो, तू रोज के बनाया हो, तू नट्टी फाड़त हो। तू समझ के बोला कि हो? ना बोलो तो आप से बोलत ना हो, बोलो तो बताओ, जबान लड़ावत हो। मने अब तू बरबरिया है जो है तो जबान लड़े, तो तू का ले? बहरे जाओ परदेस तू। कहाँ? तू कहूँ दिल्ली बम्बई जाओ, तोहार हियाँ नाहीं खा। परदेस वरदेस हम ना जाबे, हियाँ ईंटा गारा चाहे कैले, परदेस का करे जाई हो? परदेस वरदेस हम ना जाबे। हियाँ रही हो तू, मिटा जात हो, बिलान जात हो। परदेस ना जाबे, हाँ, ईंटा गारा वा काम चलते चाहे जहाँ लगाई लेबे करबे। तू मरी हो भूखन दुई दुई दाना खातिर, तू खाली घूम घूम वह मुहारा देखत हो, बिगाड़ दिहिस तू का हो। का ऐसे करबे? चार आदमी में हमार इज्जत रहा, नाव रहा, सभे गिनती में यहाँ जोर किहा रहा कि फलाने। तो अबहीं तहार नाव नाई है, अबहीं तो नाव है कि उनके लड़िकवा। हाँ, उनके लड़िकवा छिनरी का, यहाँ नौवा है। तुमका तो हम बतइबे। तू डाहि दिहो, बिल्कुल जीव कचुआई दिहो हमार। बोल दिहो तू नाव हमार। वहाँ अबहीं तक जीव कचुआई दिहो। जीव कचुआया। तोहार ये सब लक्षण ठीक नाई है। तू बिगड़ गयो, गयो हाथे से, गयो, गयो। तो बताओ रे, बियाहवा करिहो कि ना करिहो? अबहीं कौनो उमर चली गए है बियाह करे खातिर, काहे इतना पीछे पड़ा हो? अब हुआँ जात हो तो उमरिया तोहार नाई चली गए है, जो उधर हुआँ जात हो। तोहरे असन लड़कियन के दुइ दुइ ठो घूमत है चुन्नू मुन्नू, और वहीन के उमर खियाए खाए बा। खियाले खाए के उमर है तो काहे परेशान किहा? अब भागी भाग हुआँ जात हो तो तोहार ना उमरिया रहत है, तब तोहार खेले खाए के उमर नाई है। कच्चा कई दिहो तू। कच्चा किहा, कान खोल के सुन लियो कि तो तू करिहो बियाह और कि तो घरे ना रहिहो। घरे में रहबे और ना करबे। परदेस जइहो, तू हियाँ बिगड़ा जात हो। तू समझ लियो, और हम जाए थे दुआरे पर हम, और गोड़ बहिरियाए दिहो, तो तोहार हम तू डारब। अब मोबाइल इधर दे, सारा दिन मोबाइलिंग, मोबाइल। हाँ, हाँ, ले लो मोबाइल, हम ले लेबे मोबाइल। कमायो तब लिहो, खरीदो तब चलायो। हाँ, ले लेबे मोबाइल, तू अपन मोबाइल धरे रहो। का भा रे? कौन काली बा? के मारा हो? कालिया। हाँ, तो बचावा नहीं कोई? कोई ना। बचाइस ना यार। का भवा? अब का भवा? काहे, का भवा? तोहार बाप मारिन का, तब तू नहीं बचायो। अरे हमहू का अतना मोट बगदा दिहा रहा। लड़का हमरे मारा। तो हमरे चटाक चटाक है नहीं, तब मैंने अब हम का बचाए? पीठी उठी में बरता बरता बनाई दिहिस है कि अच्छा, ठीक है, चलो। बुढ़वा कहे हम पाई को चबाई। वही चलो। अच्छा, तू ले जाओ, तनी भर ठंडा ले आओ, जाओ। तो 10 रुपया हमको दे दो। हाँ, तू कह दे। ले जाओ, ठंडा ले आओ। ले जाओ। और बताओ। और ठीक। हाँ। तब तू बचइबो नहीं किहो लड़िकवा का, तना मारिस उ बुढ़वा। अरे तो मने हमार लड़िका ना हो, मने कहाँ मानता है, मने हमहिन कहा ना तना मोट बगदा लिहा रहा हो। तो लड़िकवा का तना मरुआयो तू, तोहरे लागे। अरे हमहू कहन मारिस उ। ऊ कमू है। हाँ, तो बड़ा खतरनाक है। तब यही तो कही था, अब ऊ ज्यादा दिन टारे भरे ना है, अब चले पड़ी। तब ठीक है, और का? तब बताओ का होई, अब चले पड़ी, बस तो ज्यादा दिन तो हम टारी ना पइबे लागत है। तब ठीक है, प्लान उलान बनावा जाए। हाँ। हमें बुढ़वा उन लड़कन का मारत है। अरे वो कोई सुनता ही नहीं है, जौन मेर हाल किया है। ठीक है, और का? और भाई, फिर आइए। बढ़िया है, और बताओ। ठीक है। हाँ, और हाल चाल? बढ़िया है भैया। खाना आएगा? हाँ, काम वाम खतम है। आए ना, हम कहीं जाए घूम आई, घटाए आई। तो आए ना आए, वही तोरे भाई हो, कब तक आएंगे? भैया, देखो, 10 तारीख तक आएंगे। ठीक है? 10 तारीख का? मने परसों नरसों तक आएंगे। हाँ। चलो ठीक। और बढ़िया है? हाँ, सब ठीक है। आए हो तो फिर हियाँ आए हो। तो भैया लोग, दोसर पार्ट बहुत जल्दी आई। कमेंट करके बताओ कि पार्ट कौन में लाग है। हाँ, ई फर्स्ट पार्ट है भैया, दूसरा पार्ट बहुत जल्द एकरे बाद तुरंत आई और वह आप लोग इंतजार करो। तब तक के लिए राम राम।